तई जात ही पारा जान दिया है, दाढ़ी बनवावे। कहाँ जाता है? पारा जात ही दाढ़ी बनवावे, जान दिया, दाढ़ी बहुत बड़ी बड़ी हो गया है, खजुआत। रोज तोहार दाढ़ीन बनत रहत है, हफ्ता ना बीतत दाढ़ीन बनवावत रहत। का करी, जब बाढ़त गया त का भाई, मैं यूरिया डाई पोटाश मारते ही हम जोन बाटे बाढ़त है। जब एतना बड़ा बड़ा जोन आटा रखे रहबे, आ कटउबे तनी तनी, मनई कहत है कि जोन आटे बढ़िया से भुर्रा करवा दी बार और दाढ़ी एकदम छोलवा डाई, जल्दी जम्बे न कराए। तो जोन सेट कराए के उबे तीसरे दिन जाबे करबे, कहत है 100 रुपया लागत है। इतना अरे पैसा दाढ़ी, फालतू है। दाढ़ी बार बढ़बे करत है, कब ना बढ़त जानिए जे कि मरद मुरावत है। तुमन बनवावा, सूदा कूदक में तुमन जल्दी ना हुआ। लेकिन आप वहीं देखो कटाई गया होते, भियान देखो तैयार है। तो ऐसे कटउबे करत है, त खुआर रहबे करे, ले आवा एक ठे जानत है तो मशीन खरीद के ब्लेड हम एकदम से छोल डाई, मुड़वो का, दाढ़ियो का जम्बे न करे। तनिक आधे इंची मसुइया लेके ने। मसुइया लेके नाही। तबे तो न जामे ना, कैसे या तू बनबू जोन न जामे। हम कहत है जैसे, जैसे मनई के मारे और बार ना बनवते न, उस तरह। जब छोल देब ना एकदम चिक्कन हो जाए, जल्दी ना जामे। अच्छा, रहते जाते उसे नॉर्मल बनवा जाबे। तोरे बहुत ज्यादा फालतू पैसा रहत है, औरे बने ना पैसा बा, आ गाड़ी लेके हमेशा भर्र भर्र उड़त रही, ओकरे बरे पैसा बाटे, और दाढ़ी बनवावे बरे हफ्ता में चार दाएं बनवावे, ओकरे बरे पैसा है। वहीं कुछ और कह दी, नैहरे जाए के कह दी, कुछ खाए पिए के मंगावे के कह दी, तो ओकरे बरे इनके पैसा ही ना रहत। अरे, नैहरे जाए, ससुरारी जाते ही, ससुरारी खर्चा लागत जाएंगे। हाँ, ससुरारी काहे बरे कहा बा? खर्चा लागत है। ससुरार काहे बिना कहा बा? ससुरार जाए के मतलब बा खर्चा लागत है। खर्चा करे वाले खर्चा लागत है। तू कौन खर्चा करत है? ससुरारी जात है तो? झूठ जिन बोले। बताओ आज क्या 500-500, 600 रुपये, 600 को लग गया मिठाई। लास्ट में का तोरे अम्मा देती सुबह जानती क्या है? कतो 10 रुपये पकड़ा दी, कतो 20 रुपये। जा, तोरे शर्म ना आए, इतना बड़ा झूठ बोलत है, झूठ बोलत। हमरे अम्मा जानत ह, 10 रुपये, 20 रुपये गदेलक ना देती, तोहा का दई देई हैं? अरे, हमका देत ही, हम पावत ही, हम तो जानत ही। बहुत तू जानत है। तू देखा तो पैसवा देत ही। हमरे में पता है, हमरे दीदी के कै साल बियाह भए बा, जानत ह, जीजा के तो जौन अटे 10-20 कबो देबे न भाई, आ तोहका जानत ह तो 7-8 साल बियाह भए बा, तोहका 100 रुपया ना देती, पूछे रहे तोरे जीजा से फोन करके पूछे रहे। अच्छा, 100 रुपया ना देती? ठीक है। अम्मी हमरे तोका देती ना 100-200। मैं बताओ तो ही 11 रुपये देती, 21 रुपये तो जीजा के दे रहे हैं, पैसा तो हम तो बढ़वा रहे हैं ना, 10 रुपये ज्यादा लगाई दिए हैं। जा। अच्छा छोड़ा, हटावा जाए दे, हमका समझू ना देर होता है अब। अच्छा एक बात कही। कहाँ का जनी का तो बात रह जात है। उहे जौन बलिया पीटे रहे है, अगवरिया के गोहुआ बा, उहे लेहे जा, लेते आए टिकिया चाउमीन बे। तोरे उहे जौन 10 किलो और रह के बा, उहे मारे है बेच, उसको खत्म कर दे, उहे 10 किलो और आके नाचता है। एको दान पिसावे भर के ना बाटे। तो तोहरे जौन अटे दाढ़ी बार कटावे के पैसा बाटे, गाड़ी ले ले भोर भोर उड़ता करे बरे पैसा बाटे, टिकिया चाउमीन कही तो तोहरे और पैसे जर जात है। तेल सेल दाढ़ी साढ़ी सब हम उधार बनवाई थे, सब इकट्ठे समझी थे। ता सब जीजा लागे ना उधार बनाई देत हैं। नहीं तो हाँ जीजा लागे। नहीं तहार हन समोगरा। पकड़ पकड़ नगरा ढेर के मारे यहाँ सब बेचत बेचत 10 किलो गेहूं ना रह गया, उहे मारे यहाँ जी निकल रहा था, इसी मत खाइन बरे जब देखा तब लबर लबर करत रहे। अच्छा, अच्छा जानत हो तो चला टिकिया चाउमीन न लउगा तो जो ना छोड़ा हटाओ जान जाए, समोसा लेते आया। का समोसा सस्ता बात का? भाई 7 रुपये, 6 रुपये की समोसा है। अब तो कौन हमें बात यह है, तीन ठी लेते, चार ठी लेते, एक एक लड़कन के दे दे। जब तोहरे मारे बचे तब तो लड़कियां खाइहैं। कैसे तू जानता, हम बिना लड़किया खवाए खाबे ना करी। बालको बेटा उन्हें कहा था कि खाद कहीं पे घर में बंद कर देती हैं, बताओ। हाय, हम बतावे हमका जैसे बिना लड़किया खवाए कभो ना खाए। अच्छा, हमको ज्यादा मत दिमाग न खराब करा। तू लेते आया टिकिया चाउमीनिया बस। लाई चल, हम गाने रही तो घर धई दिया। समय आए तो धई दे भाई। वाह, जब ना हाँ, एकदम चटनी सही सही, हम जानत रहे, मारा मारू सब बिलवा दू। नाही, जौना तीसरे दिन दाढ़ी बनोबे तो नाही, टिकिया चाउमीन आज हमार जौन का तौन कब जा। सारा दिन गाड़ी लेके भर्र भर्र होत रही, ओका नाही। ये तो आ देती हैं, कुछ रही ना क्या है, ये ऊंचा ऊंचा। समोसा ले आया, अच्छा जाता समोसा लेके आया। हाँ, बिना समोसा ले आया जिन जल्दी, एका बता देता ही, समोसा लेके आया तब आया। समोसवा खियाई दा ए सैया हमके। भैया, मंगल देहाती कॉमेडी में आप सबका स्वागत है। नमस्ते भैया, जय राम। बस आप सबसे ये तनिक निवेदन है, तनिक हमारे चैनल को देखा करत, लाइक, शेयर, सब्सक्राइब करे जा कर, ऐसे आगे बढ़ाए जावा कर, जानता भैया। देखा, वीडियो बढ़िया बढ़िया बनाए थे भैया। जनबे कथन गाँव हमार चौबेपुर तिगुड़ी आटे, जिला प्रतापगढ़, थाना अंतू आटे, पोस्ट धोबीपुर आटे भैया। बस जानता है, वीडियो बनाई शूट के यही वीडियो इसे एक से एक डालत रहबे, खूब देखबे, खूब मजा आए सबका। एक से एक वीडियो डालब, अबे का बाटे, देखा इसे समय निकालत ही, अबे बहुत बाहर बाहर से मनई बुलाए ही, एक से एक आवत है यूट्यूब पर, देखबे मजा आए खूब। रात भर देखत जाबे, रात भर खूब हंसबे, खूब हंसबे, एक से एक वीडियो डालब। भैया तनी जात ही है, थोड़े काम है, जाते चक्की पे तेल लावे, तेल पेरावे दे रहे, बल्कि बियर पेरावे दे रहे, वो जाते ही लावे। ठीक है भैया, नमस्ते, चलते हैं। अरे ध्यान दे भैया, अरे तो जाता है, भुलाया जिन यार, थोड़ी सबसे ऊपर है भैया, चलते भैया, जय राम।